वाह बेटवा वाह, मारा सब केहू जौना गर्व से हमार सीना ऊंचा होइ गवा। कहाँ ऊंचा होइ गया यार बाबू, भैंसी कोंख से बटुरे तो है बे। ससुर के नाती, नहीं, आना ये खटिया लाई के काटा ससुर नाती। ए बेटवा, चौकई पकई, चौकइया पकइया। का बा बाबू? हियाँ आवा। का बाटे बाबू? उहे घरहन में सबके ओलियान बैठा, गहुँवा न कटे का? काहे न कटे बाबू? अरे तो कब कटे? अरे तो हम कहती जाए पहले पंडित जी से पूछाया हो कब कटे क्या है। ससुर के नाती शादी बियाह नहीं करत, ताकि दिन तारीख जाता पूछावे तू। गोहूँ काटे क्या है? ई काम देखा सब मेहरारू मनसेधू लाई भगौवल करे यहाँ पे गोहूँ। अरे तो उठा, हमहू तू लाई भाग लीन जाए। ससुर के नाती हुआ काट के धरे बादू के लाई भगौवल करबो। देखा तहा बदरी घेरे है, उही घर में सब टोलियान है। तो का करे, का भैंसी सरिया में रहे, का घर में न रहे तो? अरे हमार का मतलब, का करत यहाँ घर में बैठ बैठ? सीरियल देखत यहाँ। कौन सीरियल देखत यहाँ? बहू करे आराम, बुढ़वा करे काम। ई कौन सीरियल है बे? देखे वाला बाबू। अच्छा, तो उनका सीरियल दिखावत है तू। आ तोरे का करती है लौंडे? बाबू, ऑनलाइन एक ही ब्लाउज देखत रही ना, एक सीरियल आवत गोपी बहू, जैसे वह पहने रहती ना, वह वैसे मंगावत ही हैं। बड़ा नीक सहूर सीख के आ बाटी हुए। आ तुहू चली जा, उनका समझाए दे, कह दे गोहूँ काटे चल खेते में। जवन काम देता है बाबू, कीड़ा के बिली में हाथ डाले मजबूर करता है तू हमका। मतलब तोका हमरे जान के ना प्यारी है कि ऐसा बताओ था, समझाओ बिना हुआ जाए हम मर के आई हैं। अरे ससुर नाती, तू ना समझा सकत है तो हम जाए समझाबे। एक दिन आंगनवा में चल, उहे कह दे बाबू। अब हम मारब जौन दबका तो का दुरुस्त हो जाबे। ई गाँव के मेहरारू मनसेधू सब जा जाए आपे आपे गोहूँ काटत हाँ। एका नहीं दिखाता है। कवायद करत बैठी है सब जनी। चला ठीक है बाबू, जाती कहा देख। जा भाग के जा। चलते हिम्मत जुटवे। करे, ई बता। का हा? गेहूं ओहूं कटे के ना, ऐसे मुंह चमकाए तू बैठे रहबो हियां। हम ना जाब गेहूं ओहूं काटे, अबे कल है फेशियल करवाए ही, हमार पूरा मेकअप वेकअप खराब हो जाए कि नहीं? भगवानो तोरे ऊपर मेहरबान है। का बाबा? बदरी भा है। हाँ, फिरो हम ना जाबे। तब का तोहरे बाबू शादी खातिर आए रहन, पूछत रहन तोहरे केतना खेत है? अरे उन्हें भी ना पूछत रहन, क्योंकि हम दिन भर में तीन चार बार खाना खाई थी, ई भी ना पूछत रहन। ओहो, मतलब जाना हमरे घर में अनाज की कमी ना होए, हैं? और का, यही बिना पूछ के गए हैं। बाबू बिगड़त आ समझू, गेहूं काटे के है ओका। बिगड़त आ, हम ना जाब, तू सभी जा। यह ऑनलाइन ब्लाउज देखे कई दे हमेशा, बस कौनो काम करे जिन कहे। ऐसे तो है, अँखिया गट्टो निकल चली है, लटक ये हेमुर। काहे निकल जाए हमारे अँखिया? जौन घुसरी बाटू मोबाइलिया में एकदम। का तू कम देखा था का, ऐसे बतावत है? बाबू बमको वहाँ। केथा बिना बमका हाँ बाबू? सब गेहूं कट जात, अपन गेहूं पड़ा है। तो हम का करी, गेहूं पड़ा है तो जा काटत जा, हा तो तीन जने। तो चलबू ना काटे का? हम गेहूं वहूं काटे ना जाबे। काहे ना जाबू? हमार बाप इतना दहेज दे बा, ठीक बा कि ना, जितना मांगे उतना मुँह मांगी कीमत पाए बाटे। उहे जौन एक 900 फर्राटा पंखा दे दे हैं और एक ही का होते लोकल फ्रिज दे दे हैं। 900 के ना रहन फर्राटा, वो 1900 के रहन, ठीक बा कि ना, 20,000 के फ्रिज रही ही। अरे हमका बतावा जी, तोरे बाबू जबरदस्ती वो पर्ची नाम वो पैसा बढ़वा ले पे। हाँ, कहे से तू गा रहा सामानो खरीदे, हमरे बाबू गा रहे हैं तो की? ओका चल गेहूं काटा, ठीक है कि नहीं? बकायदे यहीं बैठी है। हम गेहूं वहूं काटे ना जाब, ठीक बा कि नहीं? तब तो एक सामान कम रहन, वो कूलर अकेल कम देत रहन बाबू, हमरे कहे नहीं, हमका पूरा सामान चाही तब तो। जाए अब कटावा पे गेहूं। हेमे कमी तोरे बाबुओ का है गलती, समझू नहीं? कौन कमी है बाबू हमरे? तब तो का हमरे सब सामने सीना टोंके कहा था, कहती कि जौन होए हम बिटिया के शादी में देब, जौन मांगबे मुँह मांगा देब। तो हमरे अंदर लालच बढ़ गया, हम कहे फिर दे ही ला लाए। अच्छा, मुँह मांगा देख कह दे, नहीं बिना एक एक सामान तू बढ़ावत चला गया है। तो का करे, कहते रहे हम कहते ही। अरे सब मनई सोचत हन, वो अपने दिल में अरमान होता कि अपने बिटिया के बियाह में हम का का दे दी, तोहरी खान ना इसे मांगा जात लेकिन। अच्छा, मुँह मांगा दहेज दे दे हैं तोरे बाबू, यही बिना सुबह बरातिन के पकौड़ी खवाए के विदा कइ दे हैं। तुहिन सब तो कहे रहा खाना उना कुछ न खाब, सुबेरे नाश्ता करा के विदा कइ दा दुलहिन। अच्छा, फालतू ढेर का बकवास ना करा, ठीक है कि नहीं? हम सोचे रहे अगर अबकी चलबे गेहूं काटे तो ओका कुछ सोने क देवइया रहे हम। अच्छा ठीक है, चली तो कटाए तो देई गेहुआ, लेकिन एक शर्त यह है हमारे। कौन शर्त है? गेहूं काट के आए बाद ना खाना तू बनाए दहा बस। लेकिन हमरो एक शर्त रहे। का? हम खाना बनाए देब, लेकिन शाम की गोड़ न मीजब। चला ठीक है, जिन मीजा, एक दिन हमहिन कष्ट सही लेब। ठीक है। चलती हो गेहुआ कटावे? नाही दीदी, अबे कल तो फेशियल कराए ही, घामे में हमारा चेहरा पूरा खराब हो जाएगी। हमहू ना जवइया रहे काटे, लेकिन हमरे कहेन ना, चला गेहुआ कटाए दा, कुछ तोका सोने के बनवा देब, बिना हम आई गए। अच्छा भैया, तोका कुछ सोने के बनवावे ना कहे हैं? हाँ। हमरे एन तो हमका कुछ ना कहेन। अब ओका तू जाना भाई, हमका तो मिले, हम जाते ही कटावे। ठीक है दीदी, जा तू। कहाँ हो? का है? कहा थे दीदी का तो भैया कहे यहाँ सोने के कुछ बनवावे का, गेहूं काटे जइहें तो, और तू हमका का देबे? चला ठीक है, ले लू तू एक ही चैन बस। सही में? हाँ। ठीक है, चली फिर। चला। चला। अंकल, ई काम हमहू के सीखे के है। तू ना सीख पउबे, तू अबे गदेला है। नहीं तो का, वो हमका सीखे के है, बस हमका जरूरी बा। अरे बहुत तेज लागत, तू सीख न पउबे, निकल रही से। अरे हम तो का, हम सही लेब, सब कुछ सही लेबे, लेकिन हमका सिखाए दे बस। तू ज्यादा जबरदस्ती करता है। हाँ। तो ले सीख ले फिर। आई लागत है। कहे तोका न सीख पउबे ना, अबे गदेला हा। अबे मौका है, जा सकत है यहाँ। तो का भा अंकल, हम सीखब। आई। आई। और तेज। ले। का हो रामचंदर, का हाल है? पड़िया के पानी पियावत है? हरामखोर, तू आपे संस्कार भूल गया, अपने बाप का नाम लेता है। तू ही तो कह रहा हाई स्कूल फेल हो जावे तो हमका बाप काहे खा खोए देबे? एका मतलब तू हाई स्कूल फेल हो गया है। हाँ रामचंदर, फेल हो गया, ले देख ले। एका पकड़ा, और एक काम करा, यहीं तू रुका रहा तो। एक काम करा बेटवा, हाँ। तनी बैग नीचे उतार के धरा तो। करे तोहका इतना मारत ही, तोहरे लागत नाई बा? रामचंद्र, तू हमका मारत मारत थक जाबे, लेकिन हमरे जनाए न कुछ। काहे? सहायक विद्या सीखे आई हम। अच्छा, मतलब तू पढ़ाई करे ना जात रहू, हुआँ विद्या सीखे जात रहू, ससुर के नाती। इतना बहबिंद होई गई बाटू, हैं? चला घर, तोहका बताई हम, चला। जल्दी जल्दी काटे रहो, जाना बाबू आके देखत खुश होइ जाए, तो काट दे ढेर। काटत तो ही हो, कितना जल्दी काटी। चलाए रहो। वाह बेटवा वाह, तो जौन कटाई कटवावत आ, 1 घंटा में पूरा खेतवा ठेल देबे। बाबू टेंशन जिन ले, वहीं देखा 1 घंटा में काट गिरा दी, जैसे हाथ का मशीन चलता है एकदम। ससुर के नाती, तू छाता लगाए, तू साले नहीं काट सकता? बाबू घाम लागत आ, लगाया त कब हुआ? अरे तो घर में बैठी रह तू ही। घर में बैठी रहे तू। ऐसी ना कटवा सकत यहाँ तू। हम तो काटत ही। अरे बाबू, छतवा ए बरे लगाए, असल फेशियल कराए हैं यार, मेकअप खराब हो जाते, ए बरे छतवा हम लगाए यही। अरे सारे, ऐसी बढ़िया टेंट लगवा दे होते। गए रहे बात करे बाबू, पैसा बहुत ज्यादा लेत रहे, 25,000 बताए ना, तो मना कइ दीनी बरे। हर बात के जवाब है तोहरे अंदर पड़ा साले नहीं के। का मारे ता बाबू, काटत तो वहाँ अब। अरे हम, तू नहीं कटवा सकत हा। दरेती एक्कै ठी बा। दरेती लाई हम। जा लेके अउते ना है। ससुर के नाती। काटा तब तलक। घाम लागत है, तनिक और एम करा। वाह बेटवा वाह। का बा बाबू? का वाह बाबू? आए हैं खटिया लइके साले गेहूं काटे तू। अइसे बढ़िया तो लाए होते हुए बेड धइले होते। अरे तो का करी, करिहाँ पिरात रहा बाबू। करिहाँ, खटिया लाए साले हमार बदनामी करवावत यहाँ तू। का हो गया तोका साले? अरे गेहूं तो कटत है, गेहूं कटे से मतलब रखा है, ऐसी का मतलब तोका? अरे तो रजाई गद्दा ला ले, बिछा ले, काटा आराम से। तोहरे दिमाग ना निकाला, बता सकतू? का बताई बाबू, तोहरे डर के मारे खेते चला है ना, ये काटे ना आवत रहे नी। मतलब आहा तीरे हियाँ। तो हम का करी, तोहार बेटवा है, तू समझौते ना। उनके समझाए बाबू, हम ना समझ पाई, उल्टा सीधा समझावत ही हमका। वाह बेटवा वाह, मारा सब कहू जो ना गर्व से हमार सीना ऊंचा होइ गवा। कहाँ ऊंचा होइ गया यार बाबू, भैंसी कोंख से बटुरे तो है बे। ससुर के नाती। नहीं, आना ये खटिया लाई के काटा ससुर नाती। इनका लिया चली जा घरे चुप्पे, हम कटवा लेब गेहूं। का लगत है गेहूं न कटे का? गेहूं हम कटवा लेब, मनई लगवा के। मतलब कौनो तरह लेके आऊ है मना चुना के, तो ओकरे बाद कहत है दुनिया भर के कहानी। ले सारे कटवावा पे गेहूं सोहूं। बुढ़ऊ छठियार रहत हन, काय हमेशा? मतलब तू ना देखत यह का है, कैसे ना? हम देखत ही, मतलब घर में बैठी रहे तो काटे बिना बरबरात रहन। अब काटे आई, का काट, चली जा घरे इनका। जमक देहन धई के। उसे तो सहुरवा आई बिना कहत रहे, खटिया पे हमका पहुड़ के आराम करे, तब तो कहे, "लावा हम ऊपर पहुड़े पहुड़े काटी।" आरामे तो करत रहू हो, तोहका बचावे के ताई हम पहुड़ गए हो पे। अच्छा, देखा का बाबू का बता? हाँ, और का? चलिए, का पता? कोथा के महुआ कूचे मुँह लइके। चला, काटा ढेर के, बकवास ना करा। चला, ले दरतिया तू काटा, मैं अकेले ना काटा। ऐसा है काटा, हम जाते घरे खाना बनावे, अपन सब समय होई गए। पानी घसा का देहन मूड खराब होई गए। कहत ही। का बाटे, कहा? गेहुँआ त काट लेहे और जा हमार चैनिया तुरंत लइके आवा। अरे घर पहुँचे देबू, पहले पानी वानी पिए, पियास लागे तो चैनिये चाही। ठीक है, पानी नहीं पी ले, लेकिन तुरंते जाया। ठीक है। कहत ही। कहा? गेहुआ काट के आई गया, जा जौन हमका देख कह रहा, जा लावा अब। रुकी रहा, देखा दिया, अबे बर्तन धोए थकाई लाग गा है, दुआर बहारत है, वहीं जात है कुछ देर में। तू देखा उहाँ गिर जिन परे जैसे बहारत है, जैसे लाता रात भर सोए न हो, जल्दी बहार के जा लइके आवा। चली जा ना, मैं दतवो बहार देब तो है हम। ना ले, बहुत हेरे दे जगह पाए हम। ई का बा? चैन। अरे, हम तो सोचे तू हमको सोने के चैन देबी ना कहे हा। हम सोने के चैन तो ना कह रहे, तो वो चैन दे कह रहे, चैन आटे ही। एका हम पहिनब? का भा, अब सोने के पानी चढ़वा ले पहिना। आज के बाद कहे तू हमका एको काम करे बिना कहि देबे का, सब लइ जा अपन हियाँ से। तू सोने के चैन समझत रहू का? और का? ये बिना तब तक घामे में गए हैं हम गेहूं काटे, हमार फेशियल के रंगो चला गवा। ओकर बारे हमरे लगे पैसा थोड़ी है। तो बतावे के चाही ना कि हमका साइकिल के चैन लाइके देबे। हम इहे समझत रहे ना। समझत रहे तो ओकर लइके जा, हमका ना चाहिए। आज के बाद हमका कोनो काम करे बिना कहा ना। अब जा यहाँ से। जैसन बेटा साफ करती है, वैसन मुँहो साफ कर लेकर अपन। का भा है माँ मुहना? अच्छा ही बतावा। हाँ। माँ गिफ्टिया कहाँ बा जौन लावे के कहे रहा? हाँ, या बोले। ई तो तकिया है। हाँ, तो ये तो कह रहे हैं, सोने के तकिया। तू सोने के तकिया के बात करे रहा, हम सोचे हमका सोने के गहना बनवावे जाबे सोनारे किहाँ। अरे हाँ, हमरे पागल कुकुर काटे है ना। हाँ, तो चला, अब की गोहुआ काट दे यही ना, बान्हे अब जाबो ना करब। हाँ, ले ले, रोज रोज कहत रहू, मूड़ी टेढ़ होइ जात गौ थी, बतलस, अब ना पिराए तोहार मूड़ी। मतलब गेहूँ कटाई तकिया मिली है, आए? और का लेवइया रहू तू? चला, खेते के दाँव मेड़े आए, बच्चू डेरा जिन। चला जा, हमार मूड ना खराब करा करा। दोपहरन से गए, अटक के मर गए उ खेत में, लइके आए यहाँ तकिया हमका।